मॉर्निंग भैया बाबू लोग, कैसे आप लोग? सब लोग ठीक हो? हाँ बहिनी होरी, गोबर करकट सब करी आयन। हम कहन देखी छोटकी मंझले होरी चूल्हा उल्हा तो बारिन दिहिन होइहैं। अरे ई का देखित है, ई तो बम्बवा पबै बसनइ परिया है। ई का माने अब छोटकी मंझली उठाबै नहीं भई। हम उठ के गोबर करकट करी आयन है, ई अबै खर्राटा देती। देखा बहिनी, इही बातन में हमार एक परी खून घटी जात, एक परी। मने हम सबेरे से उठे, खरहरा दुआर लइके बहार डारा, गोबर कंडा करकट सब करी आवा, सब कुछ करी आवा। ई अबै दूना की दूना न का बैठी, अबै तक का उठी नहीं सोए के। ई आई हमरी देवरानिन का लीला। ई बर्तनवा हमरिन किस्मती मइहाँ बदा रहा, सबेरा सबेरा मांजब। चाहे जेतना हम काम बाहर का करी आई, लेकिन घर मा जब तक हाथ न लगाओ, जब तक घर का काम मरजाल की दूनो कर लिए हमरे बिना। हाँ? बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, कहाँ हो? देख लिहा अपर्णा बहिनी, रश्मि बाजपेयी बहिनी, देख लिहा मम्मी जी, देख लिहा संजू पांडे बहिनी, ई आई हमार देरनिवन का लीला। देखे सोवत सोवत, अबहिनो मतलब नींद नहीं पूरी भय, उठी गई तो खड़िया खड़िया सोए रही। अरे घुघुटाहा, आँखी खोल लिया तबे तो बड़कई जिज्जी देखाए, आ जुल्फाहो तुमहू आँखी खोल लिया। सबेर होइगा सबेर। अरे बड़कई जिज्जी, हम कहियो नींद में आए गयन, उठी के हमका तो पता ही नहीं चली, हम जानी अबै सोइत है, हम जानी बिस्तरे पर से गोहराइत है बड़कई जिज्जी का। हम हियाँ गोबर कंडा करकट लकड़ी दूध काढ़ब, भैंसिन का चारा पानी सब कुछ करके आए गएन बाहर का काम। ये अबै दुई जनी सोई नहीं परी। ए सॉरी सॉरी बड़कई जिज्जी, माफ कर दिया, हमका माफ कर दिया। हाँ बड़कई जिज्जी, हमहू का माफ कर दिया, सॉरी सॉरी। बस सॉरी पन्ना ना करो, अपन अपन काम पकड़ो। ला बड़कई जिज्जी, हम बासन मांजी दई ला, और तुम जाओ अपन जौन है कि नहाए धो लिया जाए। अब हमका नहाए धोवे ना भेजा, हमका पता नहाए धोए के, हमका चूल्हा बरवावे वाली हो। खाना बनावत जात दुई जनी, हम बासन मांजित है। अच्छा बड़कई जिज्जी, का बनी है तो बताई दियो। अब हम का जानी, बुढ़िया से पूछ लिया जाए, अपनी प्यारी प्यारी दोनों नंदन से पूछ लिया जाए का बनी। घर मा वही सब है, हम का बताई दई। बड़कई जिज्जी, तुमका बतावे के बताओ का बनी। चंपा चमेली बच्ची हुनके तो मन का हम ना बनउबे। तुमका बतावे के बताओ, जौन खाए के वह बना दई, वह ठुसउबे जबरदस्ती उन्हीं का, दुई जनन का। ठुसिहैं तो ठुसिहैं, नहीं तो भूखन मरिहैं। जा, जौन मन हुआ जौन करा जा, हमार खोपड़ी ना खराब करा हियाँ। जौन मन हुआ तुम्हार दुई जन का खाए के बना लिया, बुढ़िया से पूछ लिया जाए, नहीं तो घर मा बवाल ही कर दई, अपने मन का बनइहैं चुनइहैं तो। ए बड़कई जिज्जी, यही ठे चूल्हा बारी लई है, तिनी जौन है कि केरमुआ रखा हुआ, काट लई, वही का भुजिया बनाई लई, तिनी दाल छोड़ दिया हुआ, तिनी रोटी सेंक लीन जाई। खइहैं तो खइहैं, ना खइहैं तो जाए भाड़ मा चूल्हे। हम जाई जा लइके आवे ही ठे काट पीट लई। मंझलाई जिज्जी, हाली हाली काट लियो, काट लियो। देखा हम रोटी बनाए भन, रोटी बनाए लीन जा, धर लीन जा, ताके रमुआ छौंकी दिन जाई एक काईती। देखा बहिनी भैया बाबू लोग, हमरी दोनों देरनिया चट पट तैयारी कर दिहिन। अबै हम बसनइ धोई था। अबै खाना वाना तो बनी नहीं गरिया, लड़िकवा तो आपन मारी भूखे हैं। अबै तो ई पंचे रोटिन सेकती, अबै साग बनइहैं। महारानी होरे, तई हाली हाली खाना दाना बनाई ले, लड़िकवा हमार भूखे हैं। अरे छोटकी, सुनती कि नहीं? अरे हमरे लड़िकवन खातिन चाह पराठा बनाई दिया, रोटी वोटी नहीं खाती हमार लड़िका सबेरे सबेरे। अजवाइन नमक डारी के पराठा बनाई दिया, आ दूधे चीनी शक्कर का चाह बनाई दिया बढ़िया। दूध दूध डारियो, ज्यादा पानी वानी ना डारियो। अरे ई तो जैसे कानी में ठेठी दीनी, सुनती नहीं ना। सुनित है, सुनित है, अच्छी तरीके से सुनित तुम्हार पंचन के बात है। ठेठी नहीं दीन हमरिया कानन मा। चाह पराठा के शौक हुए ना, तो जाओ, अलगे चूल्हा बारी के बनाए खवाओ जाए। हम पंचे बनाए रहन केरमुआ का साग, आ रोटी, आ चाउर डाल दिया थोड़े, आ थोड़ी दाल, ई खवाई दियो दाल भा लड़िकवन कइहाँ। अत्ता काम धंधा घर मा रहत, चाह पराठा राठा कुछ ना बनी, सीधा डायरेक्ट खाना खाओ, डायरेक्ट पॉइंट पाओ, पॉइंट पा। हाँ? अम्मा, अरे अम्मा, अरे अम्मा, अरे अम्मा। का रे चंपा चमेलिया, काहे गला फाड़ फाड़ के चिल्लातू? हम ऐसी हावन। देख ले री अम्मा अपनी नानी होने का, कही तो हमरे लड़िकवन कइहाँ चाह पराठा बनाई दिए तो कहती सीधा डायरेक्ट पॉइंट पाओ, पॉइंट पा। चाह पराठा ना बनइहैं, खाना बनाए रही लड़िकवन खातिन। खाना लड़िका मा नहीं खाती अम्मा सबेरे सबेरे। चाह पराठा का अद्दती परी अद्दती। नमक अजवाइन का पराठा बनाए दे सबेरे सबेरे ससुरियम चाह, त हमार लड़िका खाए के अपन पेट भर लियात, दुपहरी में खाना खात ही। का रे छोटकी, अरे काहे सुनती नहीं नमा बेटेवा जौन कहती? अरे हमार नाती नतुकरन कइहाँ चाह पराठा नहीं बनाई सकत है। ए बूढ़ा टूढ़ा, बताया दई था, जब हमार कलुआ होर पिंकीवा होरी सब हमार चाह पराठा नहीं खाती, अलग से न बनी कुछ। आ जही के अतनी सौख लागे, अतनी बनाए खाए लिया, नहीं बूढ़ा तुम, तुम्हें अतनी बड़ा मया पीरा है लड़िकन का, तो तुम बनाए खवाए दियो, हम पंचे ना बनौबे खवौबे। हाँ, और एक बात और सुन लिया बूढ़ा टूढ़ा, अतनिन सौख है त अपने ससुरे में जाए, अपन बनवावे खवावे, चाहे चाह पराठा बनावे, चाहे रसगुल्ला, चाहे कचौड़ी, चाहे पकौड़ी, दिन भर बनावे खवावे। हम पंचे का हुआ मना करी का पकारे हन, लेकिन हमरे पंचन के बस के नहीं न। कहो घर का काम धंधा करी दुनिया भर का, कहो इनके लड़िकन के सेवा सत्कार करी। अरे दादा रे दादा, ई घर मा तो सब जबान लड़ावे वाली होई गई। अब हमार नहीं चलता है दादा रे दादा, का होई ई घर का, ई घर मा का होई? अरे दादा रे दादा। देखियो बहिनी, बुढ़िया पगलाई गए, पगलाई। अवै दिया तीनों जनन के मनसावन कइहाँ, अवै दिया आज कुटवाई था तीनों जनन के मनसावन के हाथन से। अब यह बाकी रहि गा रहा है बूढ़ा, अपने से न जीता जो लइकन से कुटवाओ, यह बाकी रहि गा रहा है। अरे मैया रे मैया, बपैया, यह दिन द्याख कर रहि गए रहा है। अरे भगवान, हमका जल्दी से उठाई लियो, अब हम नहीं जिया चाहित भगवान, ई घर मा हम एक मिनट नहीं जिया चाहित, जौने घर मा हमार इज्जत न रहे। अरे दैया रे बपैया, अब तो बड़की जबान लड़ावे लागी, अब का होई घर का? अम्मा, ये अम्मा, अम्मा, अरे काहे गिरी जाती? अरे भौजी, अरे दौरा, अम्मा के जैसा चक्कर हुआ आएगा, चक्कर। ए अम्मा। चक्कर नहीं आएगा, चक्कर ई बुढ़िया का बड़ी चंडालिन नाटक हुआ करत है। तुमहिन दुई जनी सम्हारो, तुमहिन नकबैठा होरी, चुरुकाहा होरी, जाओ, मुँह बगाड़े खड़ी न रहा, लइके जा अपनी अम्मा टम्मा कइहाँ। अब न सुने वाला कऊ, बहुत शासन चलाए लीन ई घर मा। अम्मा, ये अम्मा, हमारे अम्मा का का होई गवा? अम्मा मरी जइहैं त हम कसक नैहरे आउबे। फिर त हमारे भौजी ओरी बिल्कुल नहीं हमार पंचक न सुनिहैं। तिनी के अम्मा का रहे त हमार पंचन के वाड़ रहत है। ये अम्मा मरियो ना, हे अम्मा। हाँ?